हे मोटकी, तबहिन से कहित है कि परगवा तनी जल्दी जल्दी फानो, तो तहरन का सुनाई नाई पड़त है, हाँ? लुल्लू पुल्लू समझे हयू, बतिया कौनो रवा नाई है, जल्दी जल्दी नाई चल पावत हू का? हाँ? डामर लागे का तोरन का पैरवा में? चली त है, अब मशीन होइ जाई का? केतना तेजी से चली, मने एतना मोट का पहिले ही से हई, अब बतिया तेज चलब, कहूँ गिर उर परी त तू थोड़ी ना थामबा हम्मे। अपना का पति का शरीर लेकर फुर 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 भागत ह, तमे हमार कौन बेजाह बाटे? हाँ, हाँ, ठीक है, आओ। देखत है रे पार्वतिया, ई तो हम्मे बनवैया दहिजरा पूत यस कचुआ है, यस कचुआ है कि काव कही। केतना नीक नीक बाजारी में सब्जी साग कुल मिलत बाटे, और कुल खाए पिए वाला सामान मिलत है, जौन चाही तान ले लियो, लेकिन कुल हमार मन मारत है। ई नाई कहत कि लाओ नीक नीक चीज खवाई अपने हम मोटकी का। और देखो, आए का घुमाए के लइके जात बाटे, कौनो चीज जो खरीद दिए, उहे पात गोभी, उहे पात गोभी। अपने मुँह पाथ नाई लिया दहिजरा पुतवा, उहे पाथ गोभी आका। इतना जीव कचुआ है, पाथ गोभी खवात खवात त एकदम जीव मार दीस हमरे सबका। हाँ दीदी, सही कहत हो, पाथ गोभी खात खात त जीव कचाएगा हमरे दोनों जनी का। तू तो तनी शरीरियम ठीक ठाक है, हम्मे देखत हो कतनी दूबर नीबर पातर का है, लेकिन जीजा हमरे सबके बारे में नाई सोचत है, तनको नाई सोचत है। काश हमरहू बियाह शादी होई गए होत, हमहू जातन, तोहरे यस चरबोधक चार यस मोटाई जातन, तो अच्छा रहत तनी, जांगर बलबूती लागत हमरे ता, हमरे एकदम से जांगर घटी गा है, एकदम नीबर दूबर होई गए हन, केउ हमरे बारे में नाई सोचे वाला है, जीजो नाई सोचतिन, हाँ नहीं तो। अरे हमार बहिनी, तू ना रोओ, काहे तू रोवत हिउ दादा? तब का करी, रोई ना तब का करी? तारे सब हमार बियाह शादी नाई करावत हो जल्दी से, हमें भतारे किहाँ नाई भेजत हो। हमें भतारे किहाँ भेज दिया। हमहू मोटाई जाई खाए खाए के दीदी तारे जैसे, हमहू मोटाई जाई। त भतारी काटो, इतना कुल फोटो लड़के देखाए रहन, एक्का ठो नाई पसंद करू, कुल में छिन्ना पादत रहू, त अखिया टियर है, त नखिया टियर है, त ई टियर है, त ऊ टियर है, जब कुल में तू नुक्स निकारत रहू, त हमार कौन गलती है? अब बनवरिया कौन गलती है? अपना तो नाई पसंद करत रहू, त मैं क्यों का करे? ना अबली तुहू पहुँच गए होती भतारे किहाँ, रोकते नाई हम। जातिउ आपन बनौतिउ, खातिउ, सैततिउ, मजतिउ आपन, अपने मर्दे किहाँ। हमरे मूड़ी में नाई बैठी रहतिउ, लेकिन कौनो चीज पसंद आए है तोहरे कि आज पसंद आई, मर्दो तोहरे नाई पसंद आवत है। पता नहीं कहाँ बैठा है कि तुम्हें पसंद आई कौन लड़का। हे भगवानवा, जल्दी से भेज दिया ते परबतिया खत्ती कौनो नीक का लड़का, त चट मंगनी आ पट बियाह कराई का, आ छुट्टी पाई जाते हमहू गंगा नहाई लियातन। बहुत हमरे मूड़ी पे भार होइगा, हम का बताई। केका केका देखी, यहाँ केउ उदास है, वहाँ केउ उदास है, केउ मर्दे खत्ती, केउ कुछु खत्ती, का बताई का। अब बहिनी इहो नाई बताउती कि हमें कौन मेर का लड़का चाही, नाई तो कैसो हम अपन खोजतन वोजतन कहूँ जाए के कहूँ कहतन, तो कुछ बताउता नाई हो तो का करी। अरे दीदी रे दीदी, तनी पिछवा ताका, ऐसा हमें लड़का चाही, मोछ एकदम टाइट है, पैंट बुशर्ट एकदम राइट है। हमें तो इन्हें देख के ही लागे शर्म लागे लागी दीदी। अरे वाह, उड़ते बाल हैं, गाल जैसे गुलाल हैं। अरे दीदी, हमें ऐसे मर्द चाही दीदी, हमें बड़ा सुंदर लागत है, बड़े सुंदर लागत है। एक नजरिया घुमा के तनी देख लियो तो तुहू का नीक लागे लगी। हे दीदी, हे बतिया कह लियो, चट मंगनी पट बियाह कराई दियो दीदी हो। जीजा के बुलाओ, बुलाओ जीजा का, कराई दियो हमार बियाह दीदी। किया हुआ रे भतार काटी, दूरिया से कहा लागे चट मंगनी पट बियाह कराई दियो, ऐसा आरा गारा से चाहे जैसे तोर बियाह कराई दी, हैं? अरे दीदी, नजरिया से उतरत नाई है, बड़ा सुंदर है, बड़ा सुंदर है, एकदम का बताई, एकदम सलमान खान है। हे मोटकी, कब से अगोरी थे रे कि सोची था अब आई है, अब आई है, तब से तोरे देखाई नाई परियू, तो कहन लाओ बलाए लाई। हम जानत रहन कहूँ ना कहूँ रुकी होबो, ई नाते चला आयन। मने जाए वाए के नाई है का घरा, हैं? जल्दी जल्दी चलो घरे, बस बताई दीत है। चल ले पार्वतिया चल, हम नाई जाब बिना बतिया करे दीदी। बतिया करे? कैसे बात करे खाए? नाई कुछ नाई हो, चलो तू अगवा चलो, हम लेके आई थे का। तनी पगला गलाई गई, कान के का देख लेही, कहती हम शादी करबे वसे, का बताई, तू चलो अगवा। शादी करबे? कैसे सढ़ुआइन शादी करे खाए? के हुए? कैसे तू कहत हू शादी ब्याह करे के? कैसे बातचीत करे कहत हू? बताओ तनी, के हो सढ़ुआइन? बोलो। जीजा। काव? उहे, तोहरे पिछवा जौन खड़ा है लड़िकवा, हमें बड़ा नीक लागत है जीजा। हमार बियाह कराई दे वसे। काव कहत हू? बियाह कराई दी? मने उहे लड़िका तुहे मिला है बियाह करे के? हम बढ़िया जगह तोहार बियाह करब, जानियो, कौनो हीरो के साथे तोहार बियाह करब। ऐसा ऐरा गैरा कहू से नाहीं तोहार बियाह करी देब सढ़ुआइन, तू परेशान ना रहो, चला हमरे घरे चला। हाँ बहिनी, सही कहा थिन झिनकनुआ के बप्पा, चला, तहार अच्छे घरे देख के बियाह करब, अच्छा लड़का से, सुंदर सुशील जौन हुए, तुहे माने जाने, ऐसे नाहीं कहूँ अनसे वनसे बियाह कराई देब, जानियो। चलो, चलो पहले घरे, तब कोनो बात होई, चलो घरे। हाँ तब का सढ़ुआइन, बढ़िया हीरो से बियाह कराइब तहार हम। हे जीजा, साली के शादी करा दा जीजा, साली के शादी करा दा जीजा, कोनो हीरो से टाका भिरा दा जीजा, कोनो हीरो से टाका भिरा दा जीजा। तू कहा ता पवन सिंह से बात करी हो, तू कहा ता केसरी से बात करी हो। उनके पहिले से मेहर बाटे जीजा, उनके पहिले से मेहर बाटे जीजा। कोनो हीरो से टाका भिड़ा दा जीजा, अपने साली के शादी करा दा जीजा, अपने साली के शादी करा दा जीजा। तू कहा ता रणवीर सिंह से बात करी हा, तू कहा ता रणवीर सिंह से बात करी हा। उनके दीपिका से चक्कर चलत है जीजा, कोनो हीरो से जोड़ी भिड़ा दा जीजा, अपने साली के शादी करा दा जीजा। तू कहा ता सलमान खान से बात करी हो, तू कहा ता सलमान खान से बात करी हो। उनके चकलिन से चक्कर चलेला जीजा, उनके चकलिन से चक्कर चलेला जीजा। कोनो हीरो से जोड़ी भिड़ा दा जीजा, अपने साली के शादी करा दा जीजा, अपने साली